पता नाहीं कौन नदी क गाड़ा आइके हमरे यहाँ बजड़ी में हग के चला गवा, ओकरे गाड़ी में आग लगी जाए। ओकरे और तो जगह ही ना रहा हगै मूतै के, इहै जगह रहा हगै मूतै के। बतावा अब हम एके काटब कैसे, जोतवाइब कैसे, हम बोइब का एमे अब? अरे, अरे। साल भर एक पूरा अनाज खराब कइके चला गवा। अरे बप्पा हो बप्पा, कैसन गरियावत हऊ? ई बतावा, हैं? तू हमरे खेते में तो ना आए रहा हगै? अरे का बात करत हऊ, हम जाए थे अपन तीरे हगै, तू बतावत हऊ यहाँ हगब हम। पता नाहीं कौने के इतनी तेज से लगी रही है तो जाइके अपने घरे के अगवारे पिछवारे हग मूत ले होते। अरे हम बताई के हगे हौ, हऊ बुढ़वा हगे हौ, पी के दादा। हऊ जौने के सब कहत हन कि बहुत छिनरा हऊ। हाँ, हाँ, उहे, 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 उहे हगे हौ। तबै हम सोची कि उ दुपहरवा भर का इहाँ मंडरात रहा, हम तो सोची कि दुपहरवा तीजा, उ मालूम है, छिछवा लेदर कैना था, ओकरे घरा के पिछवा चली जाबू, हग हग के पाटे है। कैसे रहत है नोन्ने? पता नहीं, ये देखा, पिछवारे भर तो अपन भरी ना आए हो। अब एके जान ला ना, इतना हमार दिमाग खराब होता आज ना कि सरवा हम बताओ अपन बजड़ी इतना दिन के मेहनत कई के यहाँ अपने दीदी के यहाँ आई के रुकी है, बोवत जोतत है, कुल करत है, और ये सबे सहले पाई ही आई के हग मूत के निकल नहीं ही, इन्हें सबके का करे के बाटे? देखा, ई सब में तो हम ना आइत, हमार अच्छा, जब तोहर देखत रहा तो तू आई के हमसे कही नहीं सकत रहू ही लागे। अरे, ओके भगावत रहे सरवा, हमें गोजी कहिन मारे इतने दौड़ के रहल है। गरियावत रहा। अच्छा, ओकर घर कौने ओर है, हमें ई बतावा। ओकर घर है, बस ये सीधे जाबू, थोड़ से दाएं साइड देखबू ना, हाँ। वह है ये सामने वाला घर है। अब हम उन्हें बताइब, हमें जाए द खाली। आज सही बतावत है ना, काव कहबै करी, एकदम दिमाग खराब हो गया। जाके ना बहुत मारू कि हम तो यह ई बताओ, वैसे तू यहाँ का करे घूमत है यार? हम? जाते हैं नेनुआ तोड़े। अच्छा, हाँ, एक हाँ। हमारे खेते में आए हो या जी ना गई मुते अरे जा। नहीं, तू का बात करत हो सड़ुआइन, हम तोरे खेते में का करे? हाँ, हाँ, चल जा, जा, तू अपन जा, जा। हमरे आँखी के सामने जा भाई, हाँ, अब हम भाई जा। जाते हैं, हम जाते हैं। हाँ, अब वो बुढ़वा के हम बताइब। दबावा, दबावा बढ़िया से। देखत पतोहिया कैसन तय करत है, कैसन मारत है रे। ई बतावा, का? तोहरे संडास नाई बा? हाँ? इतना बड़ा जंगल, संडास से कवन काम बा? हमरे संडास में तोहन के जाए के ना हो, ठीक ना? गाँव भरे बिना हम ना बनवाए हैं। अरे, कितना बड़ा जंगल है, खुदाई हमारे सपना। हाँ, जाए के चाहे। हम अब खाली पतोहिया बिना अपने बनवाए हैं, बस। हम जाए बदे ना आई है तोहरे यहाँ, ठीक बा? जब तोहरे संडास बटबई करी, तो हाँ। का करे कि हु खेते में जाए के हग के आवत है तू? कैसन खेते में हग के आई थे? बजड़िया में के गा रहा? तू बजड़ी में गा रहा? अरे नाही, कौन बजड़ी में? जहाँ नेनुआ बोआन बा, वहीं के बजड़ी में के गा रहा? अरे तू तो सभई घास छोलई जात है। घास छोलई जात है ना, केहू हगई तो ना जात तोहरे नैया। हम हगई गे रहे उहाँ? तब के गा रहा? लेकिन तोहरे 3 दिन पे एक दिन हगवास लगत ना। अरे ई पागल हो गए। तैके सही बताई पतोहिया, ई ने गजोधरा के हौ सड़ुआइन जाने, एकदम जान ली कि गाँव वालन के लड़कन के इतना खराब करे है, ओकरे बाद एकदम जान ली सबसे इतना झगड़ा करत है ना, पता नहीं कितना करे। ये तो हमरे खेते में हग के आई है, ऊपर से हमें ही खराब बनवा ऊपर से तोके मरता बा। देख ले, देख तोहरे सामने, देख ले, देख। ई बतावा, ना जाए। हाँ? ई बतावा, का? जब तू हमरे खेते में हगा ना आए तो काहे तोहे सब कहत हन? का कहत हन? कि ये तोहरे खेते में उहे बुढ़वा, छिनरा बुढ़वा हगे से। के कहे से? पहले ई कहे। उन्हें सरऊ के इनकी मौसी के लिलगा ले जाई ना, आ इहाँ सरऊ को उनकर गाड़ा ही तोड़ दे। उहे सार हगे होए। वो ना हगे हैं, वो तोहार नाम बताए ना कि तू हगा है। अच्छा पतोहिया बताओ, 4 बीघा या जोतवाए है ना, ओकर बाद एक बाथरूम हो गए ना। बाथरूम नहीं, हाँ। बाथरूम होत है। हाँ, वही। अच्छा बताओ, पहले ये कौन बाथरूम बना है? लेकिन ये बताओ, तू तो कहत है हाँ। कि बाथरूम में एको दिन कभो के जाबे जिन करत जाया, एकदम साफ सुथरा रहेदा। और खेते में कहत है कि खेत जोतवाए है, सिर्फ खाली ओमे न घास होए जवन, फिर होत होए न, फिर जोतवाए के फिर हम सब्जी बोआए देब और आलू बोआए देब, खेतों में बैठे जाया। त कहाँ से कहत है खेत जोतवाए है, बाथरूम? तब कहाँ से कहाँ थे? पतोहिया तहु ना गजबई है। अच्छा बताओ, पहले ये कहो सारे को ओकर बाथरूम है ओकरे? भले ओकरे ना होई। अब पता नहीं तोहरे तो बा ना, तब तू काहे के अपने संडासिया में ना जाता? हे भगवान, वो सोचे थे जात गंधाए लागे ना, वो भर जगह रहो, फिर अरे तो भर जाए तो एकरे मतलब तू केहू के भी खेते में जाए के हग के चला आइबा? अरे तो पगला ही है का? तै देखे रही हम्मै? हैं? अगर देखे होइत ना तो उही लागे तोहार हथवा गोड़वा तोड़ तब सही करे से ना देखे जना। तोड़ दे तो एकदम खटी बढ़ जाता, हम तो हगनी मुतनी ना करी। पगलई है का रे, जवन ई कहत तहूँ एकदम उहइ समझत है। साल भर पूरा मेहनत खराब कइ दिया हमार। अपने दीदी के यहाँ आई के यहाँ रुकी है, इतना दिन से मेहनत करत है, एक तो हमार दीदी खटाई खटाई मारी ना आवत हमें, ऊपर से तू जाए के हग मुत। अरे तो ऐसन झगड़ा करत हो जैसे जनाता हम तोहरे एक एक बजरिया पे जाए जाए हगे है चल के। अरे तू के काटे के तो बैठ के काटे के परत है ना। वैसे भी बुढ़ऊ तोहार कोनो भरोसा ना है ना। काऊ? तू घरवा में जो हग गाए रहा। देख ना, ज्यादा तई बोला जिन कर पतोहिया, बताई देत हई, जबान सुधार लेतई, समझी? कैसे रहत जात? अरे, तोहार बेटा उहे बतावत ना बा, उमरे हुए हग गाड़े रहन घरा में। अरे, तो उन्हों सराउ की आई ना तो मारब हम। बतावा? ई बतावा, खानवा कैसे खाई लेत ह तू? अरे, तई तो जान, इनके खटिया में थोड़े सुतत है। ना, तई के जानत है तोर कवन चाल है। केहू कथरी गुदरी सुते ना, खटिए मचिए के सुते, इनका घर में केहू जाए अगर जाबू से हगा करना। ए पतोहिया, तू का कहा है? हमार चाल, हमार चाल अगर अब दिखावे लागब ना तो तोहार माइंड एकदम फ्रेश हो जाए। जब तू हाथी की नाई, भैंसी की नाई मोटाई गए हो तो का मारत हो? तनी कमाई मारा, नहीं तो हमहू मार देब काखे। कैसे मार देबा? तू हमरे खेत में काहे खक के आए, हमें खाली ऐसे मार देब भाई। मरबा, मरबा। कर पतोहिया। हम ना जाने। का बोलही? ताहू बाहरी गाँव खाई ने, एकरे वजह से नाई बोलत है तई। बाहरी गाँव के? हाँ। कैसे बाहरी गाँव के? बाहरी गाँव के मतलब एकरे गाँव के बगले खाई ने, तबे लागत नाई मारत है तई। हाँ, तो ऐसे भी बहिन हमार लागल बेचारे का करे। ई बहिन तोर लागे लाग रे। अरे राम रे राम। अरे तो इतना दूर के रिश्ता तू बहिन बनाइ लू। देवरनिया के बहिन हौ ना, तुम्हरो बहिन लागे ना, बगले के। एकर बहिन ना आए, एकर जीजा ना आए बोले, हगई मूतई बिना, ई कैसे आइ गई? काहे के कि मेहनत हम करे हैं। तो बोले के, मेहनत हम करे हैं, मैं रगड़े है साल भर, इतना दिन से देखत है, ताकत है, गाय गोरू से हाकत रहे, बचावत रह गए, और जब काटे के पारी आई तो तू गया हग के चला आया है। अरे कट गया होता, तब जाए खड़े होता। जैसे उतना मेहनत करू, वैसे जाए जाए के एक बाल्टी पानी मार दे, का टेंशन है? जब इतना है। जैसे इतना दिन अपने घर में हग के तोप देत रहे, वैसे मेहनत करे होते, खन के हग ले होते, फिर तोप दे होते। देख, हमार मूड जिन खराब कर, हम हगे ना आए। हाँ, कुकुरे के लक्षण चलत के जने उन्हें जाए हगे हो चोरी छिप्पा। देखा बुढ़ऊ, दिमाग खराब मत करा। कुकुरे के मनई के फर्क रहत है। हाँ। कैसे फर्क रहत है? काहे के ना रहे, बतावा? कैसे रहत? कुकुरे का प्रतिशत।